ये गोटेदार चुनरी आजा माँ ओढ़ के, मेरे घर आजा मैया मंदिर को छोड़ के। ये गोटेदार चुनरी आजा माँ ओढ़ के, मेरे घर आजा मैया मंदिर को छोड़ के। राम भी आए मैया, लक्ष्मण भी आए। राम भी आए मैया, लक्ष्मण भी आए। सीता भी आई मैया कुटिया को छोड़ के। ये गोटेदार चुनरी आजा माँ ओढ़ के। अरे दखिनहा भौजी तू, आवा, आवा, बैठा, आवा। हाँ बहिनी, हाँ बहिनी। ऐसे आवत रहेन यही कहीं तो देखेन तोहार आवाज सुनाई परी, हम कहेन देखी का करती हैं सुनीता बहिनी, जाई मिल ली, नहीं तो अब होलियो बीत गया, अब चली जाबू तो कहाँ फिर भेंट मुलाकात होई। अब देखा कहिया आबू तू। अरे भौजी, तोहरे से तो हमका भगावे पे लागी है, ना जवैया हुई तब्बो जौन है। हमार नैहर है, का हम रुक नाहीं सकित? हमार घर दुआर ना है? अबहीं हमार माई जिंदी है, मरी ना बाटी ना। आई बहिनी, तू तो नाहके हमका बिगाड़ दिया हो। वो नहीं तोहरे मोटका भौजी कहत रहिन कि जाए वाली हइन, तबे हम कहित हन, और नहीं तो हमका कौन पता तोहरे घर के कौन राजलीला चलत बा हियाँ। हाँ, नहीं तो। अरे भौजी, का बताई, हमार भौजी मेरे पीछे पड़ी है। आए दिन हमसे लड़त रहतिन, कहिन जा अपने घरे, जा अपने घरे, लेकिन हम कवने मजबूरी से रुकी है, नु तो हमहीं जानी थी। ये सब हमरे करमवा मा आग लागी बाटे। अरे भगवान, हमका उठाई लेते। ना हमार नैहर ठिकान बा, ना ससुर ठिकान बा। आहि रे मोरे रमवा, ई तो रोवती बा बहिनी। अरे आज तक कई का होत रहा, ये तो बड़ा अपने हुआँ ससुरे का गुणगान गावत रहीन, हमार मनसेधुआ अस बा, हमार सास अस है, इतना नीक नीक बहकत रहीन। अब के सास ये कहती है, न नैहरे ठिकाना बाय, न ससुरे ठिकाना बाय, ई का होई गवा? लाओ फुसलाए फुसलाए पूछी, बड़के जिज्जी हईन नाय, नहीं कुछ बतउबो न करी। ना रो बहिनी, ना रो। कौन दुख बाय तुहका, बतावा हमसे। तू आपन हमका भौजी मानत ही ना, तो हमसे बतावा का भय बाय। सही सही बताई बहिनी। के जाने हम तहार कौनो दुख दूर करे मा हाथ बटाई दी। के जाने कहूँ कामे ना आई जाई। बताबू तू हमसे? का बताई भौजी, हमरे करमवा मा आग लाग गए। अगर हमार मोटका भौजी सुनिहैं ना, तो हमका जियब भारू कइ देंगे, वैसे नहीं हमका छोड़ दिए हैं। दुइ ठे लड़के पड़के छोड़ के आए हैं, तो हमहीं जानते हैं उनके बगैर कैसे रहित हैं हम। जीव नाहीं लागत बाय, लेकिन का करी, मनई मजबूरी के मारे रुका बाय। का भय बहिनी, बतउबी? हम तोहरे भौजी से बतावे ना जाबे, कान पकड़ित हई। तो भौजी सुना, हमार बुढ़िया हमका बहुत ताना मारत है, कहत है अपने नैहरे से का लेके आए हो, जा अपने भैया से कहि दिया कि हमें जौन है अपाची गाड़ी दइ दिए और जौन है 50 लाख रुपया दइ दिए घर बनवावे का। कहाँ से कही हम, कैसे कही? माई से कही तो माई के जनबे करत तू, बीमार रहती ना। अब भैया भौजी से कहबे तो कबो दे पइहें? जानी तो इनके बहुत कमाई हो नाई ना, कौने मुँहे कही हो? तोरे नंदोई हरदम मारा पीटा करतीन। आहि रे मोरे रमवा, इतना बड़ा राज छुपाए रहीन और हमका पता ही न चला। हाय भगवान। जो बहिनी ये सब बाटे, तो तू काहे ना दहेज प्रथा के केस कइ दिया तू उनका? और केस कइ देबू ना, तो जौन है अपने ही सुधर जइहें, जो चार डंडा गाड़ी पर तोहरे बुढ़िया के और जो तोहरे मनसेधुआ के, जानू? और दया ना कि हमार मनसेधुआ मार खाए। तोका रोज रोज पीटत है, उ ज्यादा नीक बा? अबहीं तो जवानी है, अबहीं नवा खून बा, अबहीं फर्क ना पड़े बहिनी। जब बुढ़ाई जाबू ना, इहे एक एक चीज ये पतात है इसे। का करे भौजी, केस कइ रहेन, लेकिन जौन है पुलिस वो जौन है ना कहे सुना। अब हम 1 रुपया तो दे नाहीं पाएने, उनके सब पैसा वैसा थमाई दीन थोड़ बहुत। और ओकरे बाद जब हम कहि देन तो ओकरे बाद और हमें मारे पीटे सब। कैसे कही आपन दुख? बहुत परेशान है, तब आए हैं भाग के, नहीं तब आइत न भौजी, इतना दिन पर ही है, नहीं तो हम ये रहित ना। और तो सोचे ये रहेन कि हम नून रोटी खाए के परी रहब, लेकिन हम नैहरे ना जाब, लेकिन एकदम हद पार होइ गए रहा भौजी, का करी? अबहिन कपरा। बहु बिध मारथिन, बहु बिध मारथिन, कैसे कही? चुप रहा ए बहिनी, चुप रहा, चुप रहा, बताई। अब हमहिन का कौनो आइडिया निकारे दिया, जानू, अब वहीं केहू से सांस लेहू ना तू, हम तोहका बताउब, ठीक है? आ तोहार मोटका जिज्जी कुछ भी कहिए, तो अबहिन हियाँ जायू ना, जब तक हम तुमसे कुछ कहब ना, ठीक है बहिनी? अबहिन दखिनहा जिंदा है, दखिनहा के होते हुए तोहका कौनो कष्ट अब ना होए देंगे। आ जवन होइगा तवन होइगा, अब तक तू हमसे बतायू काहे नाही? नहीं तो उनके दहिजरन का पूतन का ना, उनके बताई तो हम, आखिर एक जने काट निकरवाई दी तो, होई देखा। अरे हमार भौजी, बहुत निक बाटी तू तो। हमरे मोटका भौजी तो हरदम तोहार बुराइये करा करे। हम सोचन कि सही में तो बहुत दुष्ट है, लेकिन भौजी तो बहुत ही निक है। लेकिन हे भौजी, हमरे मोटका भौजी से ना बतायू, नहीं तो हमार जिया भार कइ देंगे। अरे बहिनी, तू तनिक भी फिकिर न करा, वो मोटका हुआ जानी थे उनका, खाली वो मुँहे पे चिकनी चुपड़ी बतलात ही, और जतना उनके गुर्च भरी बाई ना, कुल हम उनके जानी थी। जानू सुनीता बहिनी, तू चुप रहा और रो ना, हमसे बतावे ना जाब। और जानी थी वो हमरे ना, वो सबका ही बुराई करा थी, का तोहार कम करा थी, राही राही मुँह पकड़ पकड़ तो बुरैया करा थी। जब केहू कहूँ टहली जात रहे, खेते आए, बारी आए, घूरे काटे, गोबर फेंके मनई जात रहे, वका रहिया छेक छेक जौन है बुरैया करत हिन तोहार। लेकिन हम कही त ना कि हम कही चला घर के बात है, अबे लड़ाई झगड़ा हुए, और फिर जौन है नंद भौजाई एक हो जाइए, जब बीच में बोले हुए तीत हो जाए। चुप रहा बहिनी जान, चुप रहा, हम कौनो विधि लगाई थी अब। अच्छा भौजी, जल्दी एक कौनो रास्ता निकारू भौजी, अब हमार यहाँ खुद नाय रहा मन कहत बाय। हम सुनत सुनत अकताई गई है, एक अपने महतारी को मुँह देख के रही थे, नहीं तो भौजी हम कहूँ बही बिलाई गए होते अब तक हम। अरे हे पागल, ई का कहत है, बही बिलाई जाबू? ऐसे कैसे बही बिलाई जाबू? हैं? चिलरे के वथी जौन है मनई कथई फेंक दे। यस कुछ ना हुए बहिनी हो, तो चिंता ना करा, हम कहे ना, हमरे ऊपर भरोसा करा अब। ठीक है भौजी। अच्छा तो बहिनी हम चली, नहीं तो मोटका जिज्जी आई जइहैं ना, तो कहिहैं का जानी का हमरे नंदिया का कान भरती हैं। ठीक है बहिनी, और हम तुमका जैसे हुए बताउब, तो फिकिर ना करियो। नहीं नहीं भौजी, ठीक है कहती है, अबे अउते हुइहैं। ठीक है, बताइयो हमें। ठीक है बहिनी, चलत है।